चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। भैया, एक बात बताओ, ये अपना छत कितना फुट होगा लमसम? ओए, 10, 10.25 फीट। 10, 10.25 फुट। अच्छा, एक बात बताओ कि 1 फुट कितने को बोलते हैं? 1 फुट यार, या ये तया 12 इंची के 1 फुट कहा। बात तो सही है। मैं नहीं मानता। क्या बात कर रहे हैं? कि इतने को ही बोलते हैं। मम्मी से पूछेंगे, मम्मी सही बताएंगी। हाँ, मम्मी तो का एकदम सही बताइहैं, जा। अम्मी। हाँ। 1 फुट केका कहाथे? ए, इतने का। इतने ना? हाँ, भैया ससुर के नाती कहा था, इसको कहते हैं, इसको। हाँ, हाँ। कितने कहा दिया? इतने कहा थी बेटवा। देखा, अबकी तोका लेखपाल बनाउब। कहो नितिन भाई। हाँ। तू तरक्की करे चाहत है? अरे यार, काहे ना चाहित ससुर, पागल है का? हम तो तरक्की करे चाहित यार। का मजाक करता है? और का, के ना चाहत तरक्की करे? हम ना चाहित तरक्की करे। निकला यहाँ कोठरी के। का करबे तरक्की इतनी कई के? एक दिन कौं कौं कई मर जाबे, यहीं सब कुछ छूट जाए। दिमाग खराब हो जाएगा, मैं माँ बहन पे आ जाऊंगा मैं इनकी। 12 बज गया, अबे खाए के जून नहीं है, माजे धोए सब परा है। अच्छा। अच्छा भैया। हाँ। देखा है मु? हाँ। जौन आपे पेट है ना, हाँ। ये बड़ी कुत्ती चीज होत है। क्या बात कर रहे हैं? काहे? एका चाहे जितना खियावत रहा, हाँ। ये कबो ना भरत साहब। अरे हमार भर गया तो पेट का करी है। बात तो सही है। 12 बजे तक चलत जा, खा ले जा, नहीं मांज धोए ले तो खाना देब ना, बैठा रहा। चला निकारा आवत है। चलता, चला खावा जाए। नहीं यार भैया, हम सुबह खाए रहे, जानता, हमारा पेट भरा है। अच्छा। अरे अबे तो कहत रहा पेट बड़ी कुत्ती चीज है, भरबे ना करता है। हाँ, हाँ, लेकिन कहाँ कहा जाता है? बैठा रहा है। तो काहे मारे हो भाई? अरे तो मारे में कहा जाता है? यार गेहुआ अबकी हमार बाढ़ा ना यार। जाने? एमा खाद ओद डावे के परे लागत है। डाले ना रहा का? डाले रहे यार, पता ना काहे बाढ़ा ना है, कमजोर रहन लागत है खेतवा, अबकी खदियो कम डारे रहे। क्या बात कर रहे हैं? हाँ। दवाई वाई मारे रहे? दवाई घासी के मारे रहे यार। अच्छा। लेकिन घसियो बा। एक तो लील गावो सारे कुछ चर लेते हैं। इतना बांधे के बाद आओ। बात तो सही है। अरे विजय भाई, विजय भाई, ओ विजय भाई। चलो भाई, देखो अपने का भा रे, काहे गिर गिर फाट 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 आ रे? अरे यार विजय भैया, का बताई? ओ, कहा था ही? हाँ। हमरे घरे वाले के तो जानबे करत है। हाँ। और हमरे पापा के जानत है। हाँ। हमरे अम्मा के तो जानत है। हाँ। अबे साले। अम्मा के तो जानत होबे फिर एकर मतलब। अरे हाँ यार, सबका जानी तो बताओ का भा? कुछ ना यार, ये पूछा वही रहे कि मतलब जानत है कि ना हमरे घर वाले। हैं? अरे राम रे, का रे, ते सही में पागल है का? ये का पूछे पर फाट फाट पर कहा दौड़त आवत है, गिर गिर पर कहा? अरे हम कहे हमरे गाँव वाले खबर रखा थे कि ना हमरे घर वाले के। बस है। हैं? सबको जानत है ना? हाँ, हाँ, सबको जानी। जा, तो आ, खोपड़ी खसक गया है, जा। गजब टोपीबाज आदमी हो। ना जानत हो तो बता दी भैया। जाते ना है भाई, तोका जनवाऊ।